ये भवानी की जाए कानी केतना आज गर्मी हुवत बा। अब बदरा घेरे बा, छाह बा, तब्बो गर्मी, बहुत तेज गर्मी बाटे, एकदम बहुत गर्मी हुवत बा। हाँ बहिनी, गर्मिया त हुवती ही बाटे, जरा जाए के देखतिया, जुड़ जाड़ यही तरह का बा, लेकिन दहिजरा फूंक दिया त बा, एकदम बहुत गर्मी बाटे आज। ई गर्मी त भाई हमका बहुत भारी खात है। ई गर्मी एकदम मारत बेहाल कई दियात है, एकदम परेशान होइ जाई थी हम गर्मी से। हाँ तो ससुर कवा यही के मारा हम कूलर छोड़ी थी ना भैया। हाँ तो चाहे हम खेते में रही, चाहे घरे रही, चाहे कहूँ रिश्तेदारी में जाई, चाहे हम बाजार जाई, लेकिन हम कूलर नाहीं छोड़ी थी भैया बहिनी दीदी। खाना भले एक जून न खाब, लेकिन कूलर हम नाहीं छोड़ी सकी थी। अब भाई कूलर घरे धई दिए, और कहूँ खेते बारी में चला जाई भैया, और घाम होइ जाए, और गर्मी हुए लागे। हाँ, तो बैठाए रहा जा सब जने हाली हाली। बहुत तेज गर्मी नाहीं हुवत बा, जे तोहरे दोनों जनी कहतिया है, नाहीं तो ससुर को देखतिया, केतना बढ़िया बादर बा, छाया बाटे, जूड़ जाड़ बाटे। जेतना जल्दी जल्दी हम बियरन छीटी, ओतना जल्दी जल्दी तोहरे दुइ जनी हाली हाली बैठाई रहा भाई, जल्दी जल्दी बैठाई दिया भाई, चला घरे, हैं, नाहीं तो गर्मी गर्मी रटे हमारी। हमारे तो गर्मी फर्मी बेधती नाहीं ना, हमें तो कुछ पता ही नाहीं चलता बा गर्मी बा ठंडी बा, हैं, नाहीं तो दैवा घेरे बा, के जाना बरसा बरसा जुड़ाए जाबू, बैठाए रहा, हमें छीटत हई बियरन, हमें जल्दी जल्दी खेते भर में छीटत हई, तोहरे दुइ जनी जल्दी जल्दी बैठाए रहा भाई। अरे मोरी माई रे माई, ये ना काई बुढ़ऊ का देखा, मूड़े पर कूलर धई के टहरत है, कहत है, हमका तो गर्मी कउनो असर ही नाहीं करती बाटे। आ उहे कूलर मेड़वा पर धई दिए थे, हमरे सब क्या हर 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 बयरिया लागत, गर्मी ना लागती, हाली हाली बैठाई थी हमरे सब। का कहती है तोहरे सब, कूलरवा मेड़वा पर धई दिए तो जल्दी जल्दी बैठाऊ दोनों जनी। आ काहे ना जल्दी जल्दी बैठाई, जब कूलर लागी जाए, हर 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 बयारी लागे, ठंड लागे, तो दोनों जनी हाली हाली बैठाऊ बहाइए। ठीक बा, हम लई जाए कूलर वही मेड़े पर धई दिया था, हाली हाली बैठावा, और नाहीं तो हमरे बिना कूलर का कहूँ रहा, इसी रहती ना आए, थोड़ी के देर लगाई दिया था दोनों जनी के लगे। हम हाली हाली छीटा था बियरन, दोनों जनी हाली हाली बैठाई दिया। अरे छटकी, अबही के तो बहुत बढ़िया सुंदरी बयार लागी, ठंडी ठंडी। हाँ तो दीदी, तब भाई तो बड़काऊ मुड़वा पर कूलरवा लादे टहरबई करत है, चाहे जहाँ रहत है तो कूलर नाई धरते, चाहे बाजारी चला जाए चौराहे पर तब कूलर मुड़े पर धरे रही है, रिश्तेदारी में गई है तब कूलर मुड़े पर धरे रही है, खेते में कहाँ तहाँ रही है तब कूलर मुड़े पर धरे रही है। हरदम मुड़े पर कूलर जब रहत है तो ठंडा रहबई करत है। अब देखियो दीदी, अब लगे अपने सबके केतना तेज गर्मी लागत रही, अबहीं के किंची राहत मिली, अबहीं के तो हर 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 बयार लागी। हाँ, तो कूलर मेड़े पर धराई लिहू दोनों जनी। अब किंची गाना वाना गौतू तो अब्बे तो हमरे नाहीं तो रहाई सी ना हुए, कूलर धई देहन उतार के। गाना वाना गावा किंची सुनब तो वही में हमारा जियरा बहला रही, हाँ, तो गर्मिया ना हमरे असर करे। ये दीदी, तू ही गौतू कजरी, बहुत बढ़िया बढ़िया कजरी गावा थी। गावा दीदी, हम पुरवा हुआ, हाँ, गावा। सावन भादौना कइनी पिया नियरिया कजरिया खियलै जाबई हो नैहरा। सावन भादौना कइनी पिया नियरिया कजरिया खियलै जाबई हो नैहरा। जाऊ तो अब देखियो बहिनी, बूढ़ा हमार केस बढ़िया बढ़िया कजरी जानत ही, लेकिन अबे काहे लागे गावे त कहिहैं, "नाही हम नाई जानित, नाही हम नाई जानित।" देखत हया, खेते में धई के लहराए है कजरी। हाँ, त बहिनी चलत है ना अपने नैहरे, और गदहरन कई छुट्टी भवा बा, स्कूल बंद बा, आ जाई अपने भौजी खिया टहरी घूमी आई। और माई हमार मरिन गई बाटे, भैया हमार आए, भौजी हमार है। और ई बात नाई ना, वैसे कौनो बात नाई ना। अरे भौजी के हमरे पतोहिया आवत है, ई बात नाई ना। हाँ, त बहिनी, नैहरे में हमरे भतीजा हमार फोन करे रहा, कहिस बुआ, तू टहरी घूमी जातू, आ जरा ये तैयारी में धनवा लगवाई लेतू। अब बहिनी, वैसे हमरे नैहरे के बारी खलदरी होबइ करे, नदिया के तीरे खेत बारी बाटे, आ कहूँ गमक के बरस जात है, त बइहा आइ जात है, त सब धनवा वनवा गलि जात है। बड़ी दिक्कत ही होत है, गलि जात है, हराइ जात है, त सबके बैठाए रात बियरन और मिलत नाई बहिनी। वही के मारा भतीजा हमार फोन किहिस, कहिस बुआ, अक्सर ही जरैया परी जा, आवा जल्दी बैठवाइ लिया, जइहा किची बाढ़ा रहे तो बूड़इ ना धनवा गले ना। हाँ बहिनी, जे थोरी के बैठाइ दिहे रहे अक्सर ही ना, धनवा बाढ़ा रहत है, त पनिया पावत त बाढ़त चला आवत है, त बूड़इ के नाई डरी रहत। जाने भैया, मामा के तोहरे काकरी बोआ बा, खीरा बोआ बा, भुट्टा बोआ बा, आ खूब जाया वही खेते में खाया, खूब काकरी खाया, भुट्टा भूज के चबाया और चुरई के चबाया, खूब खाए पी लिया जा। और जाने बेटवा, आ तोहरे मामा के कपड़वा के दुकानियो बाटे, तो अपने मामा से ड्रेस व्रेस मांग लिहा, चाहे दुकानिया में जो ड्रेसवा खान कपड़वा होए ना, तो अपने मामा से मांग लिहा। हाँ भैया, मांगे रहबा ड्रेसवा सियाई दिया जाए और काम चली जाए, खरीदे के ना पड़े। या मम्मी, हमहू मांग लेबै मामा से, घंघरी मांग लेबै, बुसट मांग लेबै, त हमारा चली जाए काम पढ़ाई वाला, त खरीदे के ना पड़े करे मम्मी। हाँ, हाँ, बिट्टी, तू मांग लियो अपने मामा से, दोनों जने चला जाए दुकानी पे। आओ, जाए अपने अपने मन का कपड़ा ले लिया, कह दिया, "मामा, हमका ये कपड़ा दे दिया, हमका बहुत नीक लागत बा।" हाँ, दोनों जने मांग लिहा। खूब ढेर के खीरा तोहरे मामा खिया बोआ बा, अउ खूब ढेर के कांकरी बोई बा, अउ खूब ढेर के जोन्हरी बा, अउ खीरा खात जाया, कांकरी खात जाया, अउ जोन्हरी तूर लाया, भूजी भूजी खात जाया, खूब घूम्या, टहर्या, खाया। अउ ए बेटवा, अपने मामा के साथे चला जाया बजारी, फुलकी खाई लिहा, कह दिया, "मामा हमका फुलकी खवाई दिया, हमका आइसक्रीम खवाई दिया, चाट खवाई दिया, चाउमीन खवाई दिया।" और हाँ, ऐसे अपने मामा के साथे बाजार चला जावा किया, और सब चीज मांग मांग खाई लिहा, खूब घूमे टहर लिया जाया, जौली का छुट्टी बा तौला का रहा जाए। और उर्दा उर्दा खूब ढेर के तोहरे मामा के बोआ बा। और चला कह दिया जाए, तोहरे मामा का पतोहिया जौन बा दुल्हनिया, तोहरे सबका भाभी है, कह दिया जाए सहिना महीना खूब बढ़िया तली तली बनइहैं, मजे से खावा जाए, मजा उड़ावा जाए। हाँ, जब लगा छुट्टी बा, तब वही लागे अपने घरे चला जाए। ये अम्मा, ये अम्मा, नंदी आवत है, नंदी। का कहे दुल्हनिया, नंदी आवत है? तब का भवा आवत है? उर्द उर्द एतना अलौरे भवा बात है। चला सहिना वहिना बढ़िया तली तली बनावा, खूब बढ़िया चटकार के खावा जाए जइहा। बिट्टियो हमारे आवत है, खाई लिए। आ दीदी, अबहीं अम्मा का बताई ना। चलो, ये बराई दिए बैठावे के, अब इन्हें दूसरी जोन में बैठावत जइहैं, हाँ। वहाँ नंदी आवत यहाँ, चलें घरे। ये दुल्हनिया, अरे, अरे दुल्हन सहिना बनाई लियो, आओ दुल्हनी थोरी के पकौड़ी बनाई लियो। आ ये दुल्हन, हमरे बिट्टी का सेवई बहुत पसंद रहा, तो सेवई बनाई डारी मीठी मीठी, हमारे बिट्टी पी लेइहैं। अरे ये अम्मा, अरे बिट्टी ना आवत यहाँ, तोहारी नंदी आवत यहाँ, तोहारी नंदी। अरे माई, माई रे माई, का होइगा दीदी कहे, देखा, यही पनिया में चहटवा में गिरी पड़ी नहीं है, देखा, यही कनैया में लुआटी पुआटी लिही। दीदी, दीदी। अरे अम्मा, ई का होइगा, तुहू का का होइगा? अम्मा, अम्मा, ये अम्मा। अम्मा, ये अम्मा। अरे राम, अरे राम, ई का अम्मा बोलतिन चलतिन ना आए। अरे ई पनिया में चहटवा में गिरी गईन। का जनी अम्मा के दौड़ा आइ गवा, का जनी झटका आइ गवा। आ का जनी का होई गवा, कानी कुछ काटी बाटी लिहिस यही चहटवा में पनिया में। आ बहुत पनिया में तो सांप रहा थे, का जनी सांप त नाय काटी लिहिस। हाय का होई गवा या ना का भगवानवा? हाय ऐसे यही खेतवा में वाला दी गई। हाय अब लगता कहा दिन मारे हमारे गर्मी लाग बा गर्मी। आ देखता कूलर चालू कई देहन मियाड़े पठाई के। आ हर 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 बयार लागत बा, ठंडा बा। का होइगा भगवानवा या का? का जनी कौनो बीमारी त ना आई गए। अरे बुढ़ऊ बियरनी सियरनी फेंका बाहरी, आ बूढ़ा का लइके चला अस्पताल दवाई करावे। आ नहीं तो मलकिन, या मलकिन, का होइगा भगवानवा तुहका मलकिन? अबहीं त कहत रहू बहुत गरमी लागत बा, अब मेड़ पर धइ के कूलर चलाइ दिहना ठंडा लाग। आई मलकिन, तुहैं का होइगा बा? आई तोहरे दौरा आइ गवा कि तोहरे झटका आइ गवा कि तोहरे साँप गोजर काटि लिहिस कि तुहका भगवान प्यारा होइ गए? अच्छा चला फिर लइके चलत हई डॉक्टर किहाँ, सुई दवाई होए अबे के जाना, ठीक ठाकी होइ जाए, झटका फटका आई होए त। हाँ, नाहीं त उठाओ, उठाओ दुलहिनिया, उठाओ हमरे मुड़वा पर, लइके चली डॉक्टर किहाँ। कूलर हो बिना मनवा, कूलर हो बिना मनवा ना लागई मलकिन। का बताई भइया, हाय, कूलर के बिना त हमरे रहाइस नाहीं रहत, लेकिन अब मलकिनिया का हमरे का जनी का होइ गवा भइया। आ यही धनवा बैठावत रही, आ मुँहा का भला यही मा गिरी परी, हलुआटी पुआटी लिहिस कनैया मा, का जनी मलकिनिया के हमरे झटका आइगा कि दौरा आइगा। लइके जाई भइया, पहिले सुई दवाई कराई त कूलर फूलर बाद में चलाउब। हाँ, नाहीं त कूलर त जिंदगी भर चलावे के बा। मलकिनिया हमार टाँय टाँय फुस होइ जाए त अकेले होइ जाबा भइया हम। आई बुढ़ऊ, हाली हाली लइके चला, एतरा देर होइगा बूढ़ा का वही चहटा मा गिरे, लोटत पोटत। आओ, कब से कहत हई बुढ़ऊ का कि लइके चला, बूढ़ा का दवाई करावा, लेकिन एनका त वही कूलर मा जीव लाग रहत है, कूलर मा जीव लाग रहत है। हाली हाली लइके चला। अरे दीदी, का होइ गवा बूढ़ा का? अब काहे का बूढ़ा मारे का माटी कूटी लफेरे हैं? अरे चुप रहा तू दखिनहा बहिनी, अब बूढ़ा वही चहटवा मा मुँह के भला गिरी परिन। आओ का जनी दौरा आइगा कि झटका आइगा बा। जानी दीदी, का जनी बूढ़ा वनही बुआ का सोनी केतना आई चहटवा मा गिरी परिन, यही चहटवा मा। अरे आओ दखिनही, हाली हाली चलो, बूढ़ा के कनई वनई धोए दिया जाए, नाहीं त डॉक्टर देखिहैं त कहिहैं, हे देखा कहाँ रही, केस मेहरारू आटे लोटे पोटे बाटे। हाँ दीदी, हाली हाली चला। आओ, बुढ़ऊ से पहिले पहुँच जावा जाए, अपने सब पानी वानी भर के रखे रहा जाए। आओ, तुरंते धोवाई दिया जाए, त लइके जाए। अरे हाँ बहिनी, का जनी का होइ गवा दीदी का, यही मा गिरी परिन कनैया मा। अब पहिले कहिन गरमी लागत बा, बड़का कूलरवा धई ही चालू कइ दी। अब तब के बहिनी गावती रही, अब तब के का जनी का भवा, वही कनैया मा भड्डा से गिरी गई मुँह के भला। का भवा बुढ़ऊ, का बताई डॉक्टर? ठीक ही होइ गई ना अम्मा? अरे कुछु नाहीं भवा रहा दुलहिनिया, वैसे एनके उहे कूलरवा चलता रहा, ठंडी लागी रही, वही ठंडी के मारा वही मा गिरी परिन कनैया मा, और पता नाहीं। नाहीं तो हमें कवन पता। आ डॉक्टर कहिन ठंडी लागी रही। का बताई दीदी डॉक्टर? हाय अम्मा, हमरी जान ठीक तो होइ गई, नहीं आवत यहाँ खड़े खड़े। आ चुप रहू दखिनही, जैसे न कहा कि नंदी आवत यहाँ, तैसे न बूढ़ा ठठाई के हँसिन। अरे कहिन चला सहिना बनावा, पकौड़ी बनावा, सेवई बनावा। अब जाने दखिनही, आ जैसे कहन कि नंदी ना आवत यहाँ, अरे बूढ़ा तोहारा नंदी आवत यहाँ, हमारा बुआ आवत यहाँ। अरे तैसे न बूढ़ा वही कनैया मा गिरिन तड़ाक से मुँह भई माटी खाइन। आओ मारी माटी, मारी माटी, लोटी पोटी के एकदम लथरी गइन वही कनैया मा। हमका तो लागत है दीदी ना, जवन कहा गवा कि बुआ आवत यहाँ, वही के मारा बूढ़ा गिरी गइन वही कनैया मा। का ये ननद दुइनो फुसुर फुसुर करत यहाँ खड़ी होई के, मुँहा मा मुँहा जुआरी जुआरी? अरे दुलहिनिया, खाना पीना बनाए हो त लाव दे, दवैया वैया खाए, डॉक्टर दवाई दिहे यहाँ। अरे ज्यादा परेशान नाहीं रहिनी। आ उहे कूलरवा चलाए दिहे रहे ना, वही का ठंडी लागी है त वही मा गिरी परी ही चहटवा मा। और पता नाहीं दुलहिनिया, हम नाहीं जानी थी, हमसे कुछ बतउबे न किहे डॉक्टर। दिया है मैं ये सहिना वहिना बनाई है। अब बुआ कहिन कि उर्दा उर्दा भावा बा, सहिना वहिना बनाई डारा, किंची खाई लिए हमहू। अब बहिनी हमरे खेत बारी है, ये ना ना उर्दा फुर्दा बोई ना जाती है, तरह का महंग रहत है। हमरे सब खाइन का नाहीं पाई थी बहिनी, खरीदी नाहीं पाई थी, काउ खावा जाए। अरे मरी माई रे माई। आय, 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 अब दुइ ठो गेदहरौ लइके आय, आय बहिनी। अपना अकेले आई होतिन त खाबो पीबो करतिन। आ दुइ दुइ ठो गेदहरा लइके आय, आय बहिनी। आओ, उहे सहिना, उहे पकौड़ी कहत यहाँ बनावे के, यही साई त उहे उर्द देख लिए यहाँ ना। कहत यहाँ उहे सहिना बनावा, पकौड़ी बनावा, जुआर बनावा, कढ़ी बनावा। हमार एक लागे उता पाता कइ दे यहाँ बहिनी। आई दीदी, खानवा दियत यहाँ अम्मा, पकड़ती नाई खानवा खा, दवाइया पिया, काऊ मुँह बाए हरिया मुँह कइके बैठी यहाँ। लाओ, लाओ दुलहिनिया, आया का दफा की खाए के दवाइया ववाइया पी। ये मम्मी, हम तो मामा से कपड़ा मांग ले। एकदम हमरे ड्रेसवा खाना रहा, एकदम हमरे ड्रेसवा खाना रहा। मामा से मांगेन, मामा हमका दइ दीनी अम्मा, अउ सियाई दे, अउ पहिर के रोजे पढ़ाई जाबा हम। ये मम्मी, हमहू मामा से मांग ले, हाँ। एकदम हमरे घंघरिया खाना घंघरिया रहा, हाँ, हमरे बुसटवा खाना बुसटवा रहा मम्मी। हमहू मामा से मांग लिया ना, दुई ठी दइ दे, आए दुई ठी। हम तो पूरा पूरा सलिया भर पड़इ जाबै मम्मी, पहिरी पहिरी मामा दइ दिहे हैं। या भौजी, का होइ गवा रहा तुमका? आ जैसे हम आयन तैसे दुल्हनिया कहिन कि अम्मा बहुत परेशानी है, वही खेतवा मा गिरी परी। भौजी, का भवा रहा तुमका? बीमार होइ गई, इतना जल्दी धान बैठावे गई रही तो। देखियो बहिनी, आए, या कथा आए हैं, कहूँ पकौड़ी, कहूँ सहिना, कहूँ कढ़ी, कहूँ अझियर बनवाए बनवाए खात हैं। और दूसरे दुइ ठू के तारा लाए हैं बहिनी, गइनी हमरे दुकानी मा मारी, स्कूल वाला कपड़ा बिटियौ लिहिस दुइ सेट, बेटौ लिहिस एक सेट। अब बहिनी आए हैं, गवही करे आए हैं नाना किहाँ अपने, कि हमारा बंटा ढार करे आए हैं, दुइ ठू के तारा लइके, हाँ, नहीं तो। अब बोलती नाहीं है भौजी, का भवा रहा है? अब बुखार धइ लिहिस इतना जल्दी तोहरे कि कालर पकड़ी लिहिस, वही घाम लाग धान बैठावे गई रही भौजी, का भवा, कुछ बतौती नाहीं है। ऐ कुछ नाहीं भवा, का भवा, धान बैठावे गई रहन, हमरे मारे थका के लागी, घाम लागा, वही मा चक्कर आई गवा, गिरी परेन वही कनैया मा, फाटी परेन, और का भवा रहा? हाँ, नहीं तो। अरे बहिनी, जब लग त हमारा माई जिंदी रही, तब लग त हमारा भौजी बहुत बढ़िया प्रेम से बोलती रहिन। अब बहिनी, जब से माई हमारा खतम होइ गई, तब से आइन नाहीं रहन। अब बहुत दिन के बाद ये बकी आयन, कहन चली गेदहरन के छुट्टी भवा बा, अपने भौजी ओजी का दिया खियाई, टहरी घूमी आई, गेदहरा का टहराई घुमाई लाई। हमारा भौजी तो जौन जौन मेरा बोलती हैं। आ बहिनी, जात है चली जाब अपने घरे हुए, हाँ, जैसे हुआ हमरे घर ही दुआरा नाहीं ना, हमारा भौजी ये सब मेरा बोलती हैं। हाँ, नहीं तो। के करई हमरो दुलार हो, बिना माई के नैहर। के करई हमरो दुलार हो, बिना माई के नैहर। अब बहिनी, हम तो सुनती रहेन, माई बाप बुढ़ाई जात है, लेकिन नैहर नाई बुढ़ात नाते। अरे, माई आए, बाप आए, ओकरे बाद भाई आए, भौजी आए, अब बहिनी दीदी, ओकरे बाद भतीज बाटे, भतीजिनी बाटे, नैहर नाई बुढ़ाए आवत। लेकिन तो हमारा भौजी का जानी कैसे होई गे। के करी हमरो दुलार हो, बिना माई के नैहर। आओ भैया, आओ बच्ची, चला हाली हाली चला, अब अपने घरे पहुँची जावा जाए भैया बच्ची। चला अब कहियो ना आवा जाए मामा टामा किहाँ। हाँ, मामी टामी तोहरा का जानी कैसे होई गई ने भैया बहिनी। अरे हमारा बहिनी आई गयू, आई गयू बहिनी। अरे आवा, आवा बहिनी, आवा। अरे आवा, आवा बहिनी, हमारा बहिनी आई गई। आवा, आवा बहिनी, आवा बैठा, आवा। और कहा बहिनी, हाल चाल के सब? गेदहरा सब ठीक ठाक है? अरे दीदी, सब ठीक ठाक है, गेदहरा सब चकाचक है एकदम। आओ, जाने दीदी, हमरे धना वना बैठ गवा एकदम, फुर्सत पाए ना, धना वना बैठाई के कहे ना चली दीदी किहाँ टहरी घूमी आई। और दीदी के धना वना बैठा हुए तो धना बैठाई लियाई। अरे या दुल्हनिया, दुल्हनिया, अरे पानी वानी लेके आ, मिठाई उठाई, तोर मौसी आए हैं। अरे आए हुई मौसी ना फाउसी, अब पानी फानी ना लइके जाइसु आइसु, हैं, वहीं दिए पानी वानी, मौसी आया है, मौसी आया है, कहती हैं। अब अतरा दिन के बाद ही हमारा बुआ आई रही ही, आओ, अब बुआ का नाव सुनता ही वही चहटा मा गिरी नहीं, इनके मुँह भाई माटी खाई नहीं, दौड़ा आई गवा, इनके झटका आई गवा, इनके मरन जियन लाग गवा आवाज। आओ, इनके बहिनी आई बात कहती हैं कि दुल्हनिया मिठाई ले आओ, पानी ले आओ, आओ, तोरा मौसी आया है। आया वही बैठो दीदी, अब्बे दुल्हनिया लइके अउबे करे पानी वानी, अब्बे खाना पीना बनाए, गरम गरम खाबे। या दुल्हन, अरे वही फ्रिजिया में 1 किलो बर्फी धरी बाटे, लाओ तो ना अपने मौसी का पनिया दिया, लाओ पानी दे दिया, तो के चला बढ़िया पकौड़ी छाना, पूड़ी बनावा, कचौड़ी बनावा, आओ जानी दुल्हन, आओ वो बनाई दियो, तोहरे मौसी का बहुत नीक लागत, छोला और भटूरा बनाई दियो दुल्हन, तोहरे मौसी का बहुत पसंद बाटे। अरे आ बूढ़ा, आ फ्रिजिया में जवन बर्फिया धरे रहियो, आ फ्रिजिया बंद नाहीं करे रहियो, आ हम तो देखे ना कुकुरा पन्निया और डब्बा सुधा वैसे लेके चला गवा फ्रिजिया में से कुली मिठाइया। अरे मिठाइया कुकुरा लइ गया तो बिस्कुटवा लावा 10 रुपया वाला दे दिया और पानी दे दिया एक गिलास। हमारा बहिनी इतना दूरी से आवत यहाँ बिस्कुट खा लिए, पानी पी लिए, किंची जीव जुड़ाए जाए। और चला छोला भटूरा, पूड़ी, कचौड़ी, सब चीज बनाई डारा। तोहरे मौसी खाई लिए, ई कुली तोहरे मौसी का बहुत नीक लागत है। अरे भटूरा नाहीं तो हम पलटूरा बनाउबे अब्बे। आ पूड़ी, कचौड़ी, सोहारी यही बनाई बनाई। चली जाबे नैहरे, और दखिनाही तो चली गई, निकरी गई। और जात है हमहू चली जाबे, यहीं बूढ़ा बनावा और खवावा। नहीं तो एतरा दिन के बाद ही बुआ आई रही नहीं। अब उनका देखे इनके दौड़ा आइगा, झटका आइगा। अब वही चाहटा में गिरिनी, मुँह भई माटी खाई। और मरना जिया न लाग गया, आज देखत हा। आ सुई दवाई कराई के आई, जुरता इनके बहिनी आई, देखत या बहिनी दीदी। आ जुरता ही चंगी होई गई, कहती हैं, मिठाई लावा दिया, पानी लावा दिया, कचौड़ी बनावा, पकौड़ी बनावा, और छोला बनावा, भटूरा बनावा, कचौड़ी बनावा, कुली बने बने खवावा, हमार बहिनिया आए बा। कुली चीज बहुत नीक लागत है। अब बनउबा ना फनउबा, हम जात है अपने नैहरे चली जाबे, नहीं तो। एकदम तई चूल्हा वही ना बारे, चूल्हा ना बार, वो चल तैयार होइ जा, तैका तोरे नैहरे छोड़ आई हम। हाँ, दखिनाही चली गई, तहूँ चली जा। आ यही माई बने बने खवावे भा, वो कहे बहिनी आई बाटी ने, हाँ, नहीं तो हमारी बुआ अतरा दिन के बाद ही आई ने, वना कहे दुई कवारा खा भारू कई दीन, हमारी बुआ भागी गई ने। अब चलू, चलू, तैका छोड़ आई तोरे नैहरे। आ जब लोग मौसी झौसी रहे, तब लोग आयु ना। हाँ, नहीं तो यही माई बने बने खवावे, बढ़िया बढ़िया आइटम। अरे दुल्हनिया कहाँ का चली जाती है? अरे अपने नैहरे जाती बा, और कहाँ जाए? कहिया से यहीं बा, एक जीवा का ताना बा। अब मौसी आया है, तू मौसी दोनों जनी आराम से रही, वो दोनों बहिनी हैं। जात है, हमहू चला जाबे। हाँ तो भैया और बहिनी और दीदी, आज का वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ तो भैया और बहिनी और दीदी, जे हमारा वीडियो देखत हुआ, वीडियो का हमारे फटाफट लाइक करा और चैनल का हमारे फटाफट सब्सक्राइब कर लिया भैया और बहिनी। आ जौन वहीं लाल लाल घंटी टांगी बा, ओका टन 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 बजाई के तौके दाबी के करिया कर दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।